जय राम साढ़ू, आइ गए न हमरे सब। आइ गया सारे तुन्हन महचरिया के डेरा लइके। अब इन्हन सारे फिर दिमाग चटिहैं। इन्हन सारेन का और कौनो काम नाहीं रहत, बस जब देखा सारे मुँह उठाए चला आवत हैं हमरे मुहारे। अरे भाई, बियाहे उआहे के बात कइ के जान लिया, हम अपने जीव के जंजाल पाल ले हई सारे। बनवारी बेटवा, आज हमरे सब पूरी तैयारी के साथे आए हई। सुखे के मामा आज पूरा सगुन वगुन लइके आए हैं साथे। हाँ, आज बियाहे के तारीख जवन है फाइनल होए के चाही। हाँ, हाँ, समधी, आज तो बात पूरा फाइनल होइ जाए के चाही राजू। बहुत दिन होइ गए हम अतरे अतरे टारत टारत बहुत लेट होइ जात बा। अरे, तोहरे सब इतना हड़बड़ान काहे? यहाँ बियाह हुआ, जल्दबाजी नाहीं करे के चाही। तसल्ली रखा, सब कुछ टाइम से होत है, सही सगुन लागत है। का कहत हैं न, देखे के परत कौने दिन के बढ़िया परत बा बियाह। अरे गवइहा, हमें टाइम इतना नाहीं न जाना। जनता यहाँ अब सऊदिया में हम कमाई थी, वहूँ से छुट्टी लेके आई ही। अब हमार छुट्टियो पूरी होए वाली बा, वहरी से मालिक फोन करत बा कि जल्दी आवा, जल्दी आवा। हुआँ हमार पूरा बहुत काम रहत है, जान लिया पूरा कंपनिया हमहीं संभारी थी। ए, सारे तुहिन तो हा पूरा सऊदिया संभारत है। हमें लागत बा सारे छगड़ी वगड़ी हुआँ चरावत होबा, आँखियाँ बड़ी बड़ी हाँकत है। अरे का मना मामन मनाता हो गवइहा? अरे कुछ ना हो समधी, बस वैसे है। ले बड़की भौजी, या देखा, तोहरी ताईं नवा नवा कपड़ा खरीद के लइके आए हई। शॉपिंग मॉल मा गा रहेन हमरे सब बड़के, वहीं से खरीदेन 15,000 वाली साड़ी और 25,000 वाला लहंगा। हाँ। अरे, अरे फुरा भैया, सुखे हमारी ताईं इतना महंगी महंगी साड़ी लेके आया है। ए चुलबुला के माई, लबलबा ना ज्यादा था। हाँ भौजी, बढ़िया ये साड़ी लाए, तोहरे मन खुश होइ जाए, देख लेबू तो। सढ़वाइन हो, तोहरी ताईं तो स्पेशल वाली साड़ी लइके आया है, बनारसी साड़ी। हाँ, 33-34 हजार रुपया सार बतावत रहा, हम कहन ले 35,000 ले सारे, अब और बढ़िया हमें दे। अरे दीदी, देखतिया, इतनी महंगी महंगी साड़ी लइके आई बा सुखवा अपने सबकी ताईं। अरे सारे सुखवा, ई खाली मेहरारू एक ताईं लइके आया सारे कपड़ा, हमारी ताईं सारे कुछ ना लाया है। अरे बनवारी भैया, तू काहे गुस्सात आ? राजू तोहरी ताईं लइके आए हई। बनवारी बेटवा, तोहरे कुल घरे के ताईं सुखे के मामा कपड़ा खरीदवाए हैं। सर्दी, गर्मी, बरसात, सबके कपड़ा, हाँ, तीन तीन सेट सबकी ताईं। बढ़िया ब्रांडेड वाला, महंगा महंगा। अरे रुपया कमी थोड़ा बा सुखा के मामा के, सऊदिया में कमात है, सऊदिया में, हाँ। हाँ, हाँ, हो समधी। अरे बियाह हमरे भाईने से कइ लेता है अपने सढ़वाइन के, तो जान लिया तोहार जिंदगी बन जाए। हाँ, चला, तुहू का सऊदिया घुमाए लाउब कहियो। अरे समधी जी, सऊदिया जाए के तो हम बहुत सपना देखे हई। चलो, चले, हमहू घुमाए लाया हो। हाँ, हाँ, चला घुमाए लाउब का, कहबा तो तोहार नौकरी लगवाए दिया हुआ है। बड़े बड़े मालिक से हमार पहचान बा। हाँ, हाँ, हो समधी, ले चला लगवाए दिया नौकरिया, तब तो बढ़िया रहे। सुने हैं कि बहुत रुपया मिलत है हुआँ। लेकिन हमें डर लागत सारे के, एक दाएं हम गा हई ना, तो सऊदिया गा रहेन सारे, फंस गए रहेन बहुत बुरा। तो केहू जान पहचान के रहा ना, वैसे चला गए वीजा उजा बनवाई के। हुआँ गएन, हेरे लागेन तो सारे कौनो कमावे नाहीं दियत रहे, नौकरिये नाहीं मिलत रहे एक्को। तो का बताई, गुजर बसर करे के था, यह लेटरिन फेटरिन साफ करे वाला काम मिला रहा, वह कहूँ एक दाएं छगड़ी चराएन एक महीना, सारे परेशान होइ गएन, कौनी खान हुआँ से भागी आएन हम। हाँ? लेकिन हाँ, माने के परे हुआँ छगड़िया जे चरावत, वहू का रुपया मिलत है हचक के। अरे समधी, तू चिंता ना करा हो, तुहका छगड़ी चरावे के ना परे, बढ़िया वाला काम देवाउब तुहका, सुपरवाइजरी वाला। अरे सुपरवाइजरी काम देवाई देबा तब तो ठिकाई जाए हमार। सुपरवाइजरी काम हम बम्बई में करे ही कई साल तक है, एक्सपीरियंस हो बा। हाँ, सुपरवाइजर वाला नौकरिया लगाए दिया हो समधी। हाँ, हाँ, ठीक बा, उ तो बाद के बात या, लेकिन पहिले हमरे सुखवा के अपने सढ़वाइन का बियाहवा फाइनल करा जाने। हाँ, हाँ, ठीक बा, फाइनल कइ दिया जाए। अब इतना ज्यादा उकरात है तो आज फाइनल कइ दिया तारीख वारीख है, तने जल्दी जल्दी बियाह होइ जाए। अरे सढ़वाइन, जाती वह पतरा वाले होती तो, जवन बा, देखी तो तारीख वारीख कुंडली उंडली मिलाई। ठीक बा जीजा, लावत है। ई का हुआ लइके आया हो समधी? बड़ा सजाए धजाए है, पन्नी वन्नी लगाए है। का भाई टोकरिया में बा? अरे बस इहै सगुन अगुन का सामान है, सर सिंगार वाला। हाँ, तोहरे काम का ना यार, ई तो सब समधिन के ताईं आ जाना। हाँ, समधिनिया देखा तोहरे सर सिंगार का सामान एम बा बढ़िया वाला, महंगा महंगा क्रीम पाउडर सब कुछ है, लाली लिपस्टिक। पूरा थोक भाव मा खरीद के लाए है सही घरे। हाँ, पूरा साल लगाऊ तब्बो न खतम होए। अरे, ई पैसा किहा समधी, जौन ला हमरे ताई सर सिंगार वाला सामानवा, क्रीम उरीम खतम होइ गई हमरे। बढ़िया किहा ले आया। हाँ, लिया जीजा आपन पोथी पत्तरा। हाँ, लावा सढ़ुआइन लावा, देखी कौने दिन का बढ़िया परत बा बियाह। हाँ, फिर वही हिसाब से फाइनल करा जाए दिन तारीख। हाँ हो समधी, बढ़िया दिन धर्या बियाह के ताई। हाँ, तौने कुछ गड़बड़ ना हुए। अरे बनवारी भैया, अगले महीने में बा लगन, तो वही में फिक्स करा जाने, ज्यादा लेट ना किहा। ए सारे सुखऊ, लगन फगन कब बा कब ना, उ तो हम जनते हई। सारे उ देखे परत तोहरे कुंडली के हिसाब से कवन दिन सारे सही परत बा। अरे भैया, तो उहे तो बतावत हई हम। अरे तुमका का पता बा, सारे पंडित तू हुआ कि हम हुई हैं? अरे समधी जी गुस्सा ना हो, देखा, अच्छा देखा तो पतरिया देखा। अरे यार, आज के लवंडा सारे पंडित वंडित का कुछ समझबे नहीं करते, देखत हा, अपने सारे पंडिताई करे लागे। रे पोथी पत्रा देखे में, जनम कुंडली उंडली मिलावे में टाइम लागत है, दिमाग लागत, वैसे ना होइ जात है। अच्छा बनवारी बेटवा, देखा जल्दी हो, आज फाइनल होइ जाए के चाही दिना बस। हाँ। अरे बुढ़ऊ, तुहका ज्यादा जल्दी परी बा, बहुत लबलबान है सारे तू, जवइया है का ऊपर? अरे बनवारी बेटवा, इतना जल्दी थोड़ा हम मरब अबहीं। अबहीं तो अपने सुखवा के बियाहे में नाचब, गाउब, हाँ, पूरा मौज उड़ाउब, कि हुआँ वैसे मरी जाब। हाँ हो छेदी काका, अरे अपने बियाहे में तुमसे नागिन डांस करवाउब, नागिन डांस, हाँ। अरे, उ तो हम करबे करब बे सुखवा सारे। अरे बुढ़ऊ, तोहारी नागिन डांस करे के सपना सपना ही रह जाए, हाँ। हमें जनते ना सारे, हमरा नाव बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े। नागिन डांस ना सारे, घंटा डांस कइ लिहा तू। अरे समधी जी, तो देखा हो पतरिया, देखा बिचारा, जल्दी दिन तारीख फाइनल करा। हाँ, हाँ, रह जा, देखत हई, देखत हई, तोहरे सब हड़बड़ावा ना हमें। अगहन, दतिया, ओकरे बाद ई भद्दरा, 15 तारीख के भद्दरा परत बा। कहो भैया, यही भद्दरवा में सारे एक सुखवा के बियाह बा फाइनल कइ दी का? हाँ, यही भद्दरवा में एक सारे सुखवा के भद्दरा निखारब। यही दिन यह देखा राहु, केतु, शुक, शनिचर कुल टहरत है एकरे गरहवा में। यही कुंडलियन सारे सब घुसरा है। यह दिना सही रहे सारे। सबसे बेकार दिन यह देखात बा, यह दिना फाइनल करी। अने बियाहवा ना हुआ, हमार प्लानवा सक्सेस होइ जाए। अरे का भवा हो समधी, कुछ देख्या कवन दिना सही परत बा? हाँ, हाँ, समधी देख लियन, बस यह अगले इतवार के जौन है, बढ़िया दिन परत बा, तो वही दिन फाइनल करा दिन जाने। अरे तब तो, ई तो बढ़िया बा, अब इतवार केतना दिन बा, तो बढ़िया बा, ई तो जल्दी बढ़िया तारीख मिल गए। अरे तब तो मजा आइ जाए, तुरंत शादी होइ जाए हमार। अरे अब होइ जाए हमर बियाह, अब होइ जाए हमर बियाह, ओ सढ़वाइन से। लेकिन बनवारी बेटवा, इतवरवा के तो भद्दरा लाग रहे हो। अब भद्दरा में राजू कौन बियाह हुअत है? ए, भद्दरा ना तद्दरा। अरे समधी, तू चिंता ना करा हो, भद्दरा टद्दरा कुछ ना हुअत है। होबा करे तो करी ताए हम हई ना, पूजा तनी तगड़ में कई दिया जाए और का। थोड़ी दान दक्षिणा ज्यादा लागे है, 2-3 हजार रुपया। अरे समधी जी, बस कौनो गड़बड़ ना होए चाही बियाहे में, 2-3 ना 5 हजार तो लाई लिहा। हाँ तो ठीक बा समधी, फिर चिंता ना करा तू कौनो बात के। हाँ, हम हई, हमरा नाव बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े। तो अगले इतवार के जौन है बियाह फाइनल बा, ठीक बा? अच्छा तो ठीक बा समधी जी, ठीक बा। अच्छा लिया अपन ई सगुन अगुन लाई लिया, जौन लइके आए हमरे सब। अला दिया। अरे चल ब्लॉक में जौन सगुन आए को ले चल, ले चल घरे में रखो।